घरा में केउ देखातउ नाहीं है। ए दुलहिन, दुलहिनिया अहा? अरे केउ बोलतउ नाहीं? हे दुलहिन, दुलहिन अहा? केउ नाहीं बोलत बा, हे दुलहिनिया। अरे हम कहे घरा में अहा दुलहिन, हे दुलहिन, ए मोर बतासा निकल आवा, कहाँ अहा, घरा में अहा, कहाँ अहा? आ गया का? आज तो गबई के हे दुलहिन, कहाँ रहू, ना देखा। तू का लाठी लेके चला देता ना, बुढ़ाई में तोहरे जवानी छाए है, तो काहे बिना लाठी लेके चला? के फोन करत है? अरे भैया, हमें तो बीसन जने। हमरे सिवा और केउ फंसाए है का? अरे तोहरे सिवा के कहाँ मोबाइल में तार फट फट फूट फट जाई। बैठा, बहुत दिन बाद आया है। अरे मोर गुलाब, जनते यहाँ बिना देखे चैन नाहीं परत। सही कहत है। अरे का हम गलत बोलत ही? जब इतना चैन नाहीं पड़त त हमरे नामे एक आध दू बीघा लिख दे। अरे कुल तोहर रहिया। आ जौन पंपू सेठिया लगे जमीनिया है, ओकर खेत हरिया पूरा लिख दे। अरे कुल, कुल, जितना हमारे पास। कुल, कुल कही डाला तनी। जब तू हमें इतना चाहत है, त एक आध दू बीघा हमरे नामे लिख दे, आ जौन पंपू सेठिया लगे खेतारी, ओका पूरा लिख दे। आ जौन गहनवा रखे है, बुढ़िया तोहार मर गई ने। हे दुलहिन, उ त मरी न गई बा, लेकिन त सब तोहरे के या। का हम कतौ मनते लइ जाब? उहे दुलहिन देखा, जनते यहाँ समझ जा, उहे बस और सब तोहरे ही है। का समझ जाई हो? अरे दुलहिन, उहे समझ जा कि हम त अब करेर होत ही, जनते ही है। चुप रहा तू, हमरे नामे कुछ लिखता ही नहीं है, खाली हमका बूकी देत रहत हमेशा बस। बूकी ना, तू हमार बात मान ले, तोहका हम चला भियाने लिख दी। अरे त आजइ लिख देबा त का हो जाई? चल, हियाँ कहीं बैठा त बताई, घाम बहुत तेज लागत। हाँ, लागत त बा बहुत तेज घाम दुलहिन। तू ऐसे झुरान है और काटा हुई जावत का तोहरे में रहिन जाई। अरे हमका झुराना जिन समझा दुलहिन। हाँ, मरचा केतना झुरा जे, लेकिन तिताई नहीं। जनता ही है। हाँ। केतना झूर होत है, तीत होत है। कहत ही, तू ले जावा कागजवा, आजइ लिख दे। सुन ले हमरो बतिया त मानबू। तब आजइ हमहू लोग टेंगे टेंगे कइ लेई। अजुवई, हाँ। आज टाइमिंग कहाँ बा? काहे टाइम नहीं ना? हमसे मिले बरे तोहका चैन नहीं पड़त, जब हमरे खातिर टाइम निकाल लेत है। तनी से कागज पेन चलावे में का हो जी? जब से देखे यही दुलहिन, राती दिन हमरे यहाँ वो तो नहीं लागा। आ तू मरी नहीं जाता कि एकर खेती झुरात बाटे, लेकिन मरे से पहले हमरे नामे कुल लिख दे तब मरे, नहीं तो हम ते बिकी नहीं जाबे ही अंदर जिंदगी में घाम। और बतावा फिर। का बताए दुलहिन तोहसे, अपने दिल का हाल तो बता दी। उहे समझत हो जौन उहे समझा, बस और का करे के भाई हम? उहे समझत है, हम और कहते उहे उहे करी। हाँ, लियावा कापी, कागज, स्टाम्प पेपर पे लिख देई। अरे उहीं चला कोर्ट कचहरी, उहीं सब होइ जाए दुलहिन, काहे तू चिंता में पड़ी जा? कब चलबा? अरे आज तो टाइम ना है, न भियान चला। तो फिर जा बिहान आया। भियान आए, हम आज कहत है तू भियान, भियान रहते का लेबे आज? अरे जौन समझ में आवे तवन तो होई। चुम्मा लेबा का? अरे दुलही, अरे राम हो, आज तो हमरे मन के बात कह दी हो तू। अब हमार बुढ़ौना आई तो हमका चपबो करी। अरे जल्दी से होइ जाए। का जल्दी से होइ जाए? अरे वह जौन कहो बहिन वाली हो है। काहे तोहरे मुँह में? अरे पानी आवत बा, पानी। अरे राम रे। देवा चुमवा। ऐसा बाटे, जा हमार ननदिया आ गई है। ननदिया आज बा, ननदिया। हाँ हो, तू जा 5 बजे वही नाला में मिले। नाला में? हाँ, जा। नाला में पानी का ना है। जल्दी भागा, हमरे जिए के पहाड़ करे यहाँ तू। बहुत आग लगानी यहाँ, पढ़ी लिखी है। हाँ? अरे चला भाई। हुआँ दिल्ली के पढ़ाई करे है, हॉस्टल में पढ़त है। हुआँ से आई। अरे जा बुढ़ऊ, हमहू मरबा, तुहू पेलाबा। बहुत ससुर देर होइ गे, इतनी देर होइ गे, दोपहर होइ गे। अब भाई पियास लग गई बा, पता नहीं कौनो देखात ना, ना दुलहिनिया देखात बा, ना हमरे आकांक्षवा देखात बा। ए आकांक्षा, आकांक्षा बिटिया। हाँ पापा, आ रहे। अरे, हम तो आपसे का इंतजार कर रहे थे, मुझे आपसे कुछ जरूरी बात करनी है। का बात है बिटिया? अरे वो भाभी है ना, पता नहीं कौन बुड्ढा था, उससे बात कर रही थी। बुड्ढा? हाँ, हम तो जब से हॉस्टल से आए, जब से यही देख रहे हैं हम। जब से देखत क्या बिटिया? हाँ। पापा, वो पता नहीं भाभी क्यों घूंघट उठा के उनको, मतलब, पता नहीं क्या कर रही थी। का, का घूंघट उठाए के? ई सरवा, ई सरवा चुम्मा लेत रहा का ई? हमरे कुछ समझ में नहीं, आज इनका बताई थे। अच्छा, बा घरे में हो तो बोला बिटिया, तब देखी था हम ओकर। आज इनका हम बताई थे, फलाने की बिटिया का। भाभी। हाँ। पापा बुला रहे हैं। आ रहे हैं। जरा हम जा रहे पापा, सहेली आई है काम से थोड़ा। ठीक है, जाओ बिटिया। हाँ, मैं तो बताई। दुल्हनिया। हाँ। पहले हमका ई बात बताओ। हाँ। हे, यहाँ आओ, यहाँ आओ, तो सामने से बताई तोका। का हमार तना था? हम ई कहत ही, हाँ, ये कि बुढ़वा जवन आवत, काहे के आवत घरे तोरे? कौन बुढ़वा? कहत यहाँ कवन बुढ़वा? हाँ। यहाँ आओ, यहाँ आओ, ये बैठा, बैठा, बताई हम तोका कवन बुढ़वा। अरे वो जो रामसेवका बा। अरे बाबू, का बताई तोहका, वो आवत हिन तोहई से मिले बरे तब। अरे जब हम ना आए रही तब मिले आवत ससुर हो। अब तोहका का बताई, ऐसे मौके पे वो आवत हिन कि तू रहबे नहीं करता। तो का करी, तनी चाय पानी पूछ लेती, बैठ जाती, बतिया लेती। हमहिन वो आवत है कि तई बोलावत है? हम काहे बोलाउब, हम का दई देत हैं? का मार मुड़वा खजुआवत, किराई गया का? हमहू देखे यही कि ओका अपने दुआरे से जात की कहियो दाएं नोटिस करे है। त जात की देखत तोहसी ना मिलेन ही? हमसे नाही मिलत ना ससुर, यही तो बात बा कि जब हम ना रही तब तोरे लगे आवत मिले। ओ आवत हिन, तोहरे से बारे में बात करत रहन बाबू, कहाँ कि खेत जोतावे का ट्रैक्टर आहे उनकर ने, तो जोतवा बरे कह रहे खेतवा, उही बरे कहाँ कि बयाना देहे हैं, जोतवही न का? ओकरे कई मूड़े ट्रैक्टर बा? कहत तो रहन, ये भगवान जाने। ओकरे कहाँ ट्रैक्टर बा? आज तक तो हम जनबे नाहीं करे, ओकरे ट्रैक्टर कहाँ बा? लागत अंगछवा, हाँ? जो ना देख ले रही, झगड़ा लगा दिस का भगवान, कैसे बची हम? आइंदा हमरे ना रहे पे, हाँ, कौनो मनई, हाँ, कौनो बुढ़वा, जवान, केहू दुआरे आए तो हमसे बुरा केहू होए न। आय हे रमवा, का बाबू तुहू अत्ते बतावत है? अच्छा, केहू आई त हम मार के भगाई देबे का? अरे, जेका मिले के बा, हमसे मिले, हमरे रहे पे आवे ना। अच्छा, त चला ठीक बाटे, अब इहे बात बताऊ, अब केहू आई, चाहे तोहार रिश्तेदार नात आवे, दोस्त यार आवे, जे आई जूता चप्पले ऊपर ही कंडी मार भगाऊ। अरे, हमरे रिश्तेदारों को मार के? त तू ही त कहत केहू आई हमरे दुआरे तब। कही त जैसे ई रामसेवका आवत ना, हाँ, बहुत हरामखोर बा। हम कही त एका दुआरे का बाबू, तू ऐसे ना कहे, इतना बढ़िया ईमानदार आदमी यहाँ, ऐसे ना कलंक लगावे चाहे केहू के। हमसे तो सही से बिटिया बिटिया कह बतियात ही। बिटिया कहा था? हाँ। तो ठीक है, अच्छा जा, कुछ बनाए होना यहाँ। का बनाए, तनिक तपत दुपहरिया है, जो सबेरे बना रहे, खाए पेल के सब गा रहे नहीं, ओनहु गायब हैं यहाँ। अच्छा, जवन गुड़ा त लियाई रहे, उनके तनिक एक रोरा लेत आवा, पानी पी ले, हमका तनिक जाए के आए केहू के घरे। गुड़ा बाबू आ रहे नहीं, जोन राम सेवक ने, राम सेवक दादा, ओनही दे दे, पानी पी ले है ना, कहाँ की ले है, आ तनी बिटिया पी ले, पियासा है, घाम लगा है, तब खत्म हो गया। ढेर के दुनिया के बहेतू के बारे बा, हमरे बरे नाही ना। जा, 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 जवन करे के है, जा करा, जा। राम बचाए भैया, जान बची लाखों पाए। ये कंछवा झगड़ा लगावत है भैया, ई तो। अब हमका एकर निगरानी करे के पड़े, एके पीछे लगे के पड़े, आ एका हमका देखे के पड़े कि बुढ़वा आवत है त का करे आवत है। खैर, ठीक है, देख लेब इनका हम। ते भी चुम लेबे का? काहे ना चुम ले? पकड़। अरे यार, हमार अंगुरी खराब, पहले सार फाड़ डाले। हम पकड़ के दिखाई। दिखावा। देख। हो, जब नाही गाड़ी में क्षमता बा, काहे पगलाता है? पकड़ ले बे। हमार मास्टर हमका दूध पियाए है। तो ये भी पकड़ ले। हाँ, हाँ, पकड़ ले, पकड़ ले। अरे, सारे मार दे सरवा रे। रस्तवा में का करता है तोहन उधिरान है? सारे हमें काहे मार दे? कहाँ जा दिया? अंडा में लगता है रे। चुप सारे, कैसे लगा? ओके, अंडा फोड़ दे। अरे, हम जानबूझ थोड़ी फोड़े अंडा ओकर। हटा। से मारिए, कथी का करिया दिया? अरे, जाता ही, खेते फिरे जाता ही। नहरवा में? हटा, तू तो हमारे पीछे न पड़ गया। घरे लैट्रिन नहीं बनवाए है का? कर भगवती घरे, तो का बताई? अरे, हमरे खिन लैट्रिन बनी बा। त जा खाई आवा। हाँ, बा लैट्रिन ना बनी बाबा। हाँ। हगई वाला लैट्रिन बना बा। त जा हगा फिर, हमका जाए दे, रास्ता छोड़ा। मैं कहाँ जाती है? सुनसान देखत ये पूरा सुनसान जगह का सोच कर भगौती त हमका जाए देबे कि नहीं जाए देबे, माटी दियो ना। ए भौजी, जमाना बहुत खराब है, कौनो पकड़ ले ना। हमारे धर चाप देब, वही मर जाई, हमका कौनो पकड़ ले। छोड़े छाड़े ना, बटुरिन जाबू, वही बताए देत ही तोहका। हमका जाए दे, बहुत जरूरी काम से जात। जा ए भौजी। ना मनबे तै? जा जिन रे। आओ चल भीम चुम्मा जाए। हाँ भौजी, चुम ले, चुम ले। देखा ता भाटा सा धइए भीम चुम लेबै हम। तो का मुझे उठा दे भौजी? नहीं ना उठावा, छुआ छुआ जाई कतौ। अच्छा, अच्छा, चल, चल। हट रे भगवती गाड़ा। चल आओ, आओ रे। पगलाई जा है नहन। आओ रे। कहाँ जात हमरे समझ नहरवा उड़ी का करे जात है? जा जो जात हो यार, कोनो काम से जात हो, चल आओ चुम्मा जाए, चल। घंटा चुम्मा, पहले तो लगाता हो इतना तेज। बतावत हा। तै चुम्मा के दिखाओ। हम ना चुम्मा बे यार, बीमे चुम्मा के वो दिन चक्कर में पेला गया रहा बगीवा में तू। बैक सारे, हाँ। हम चुम्मा, इतना चुमली का? हाँ। ये है बिमिया। तो चुम्मा सारे चाहे मरा, समझा कि ना, पर्वत के महुआ सारे गिरा, सब बिल लई गए। आ देखा था कोई ये फरत बा, अब एका रखावे के पड़े। नहीं, महुआ जन हमारे तोहरे बाप के ना, दूसरे के महुआ सारे, महुआ भी नहीं उबा। चल सारे। आ देखिए, हम ना बिनित का बे? चल घरे फिर। जब ना चुम्मा त का कर हियाँ अटका। त तै जा ना बे, घूमत टहरत ही आपन, आपन हवा पानी ले। अमवा कई फकिया, पुदीनवा कई पतिया, तनी रगड़ के पीसाना। हे दुलहिनी है चटनिया, तनी रगड़ के पीसाना। चली तनी आम रखाई लेई, चटनी खाए बरे। अरे, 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 ए पगला! आ? का तै देखत हमार आम तोर भैया है का बे? नाही दादा, उहे देखा तो तोहरे के पक्का उक्का बाग नहीं आए। अरे पक्का का गाड़ पर आ भाई, हम समझ गए कि तै जवान है ना, हमरे तो बाबा, ई तो हम सोची हमार अमवा कैसे कम होइ जात है। ए दादा, तोरी तो ना ऐसे कहा, हम तहार आम ना तोरी से चुई जात तब लाई ले थी। तोरी तो ना बाबा। आज के बाद देखाबो जिन करे ही के। आ तोरी तो ना हम आज बिन ले सकर ना का भाई का बा, हम नहीं अब का बताई अब। हम रहवा करी तबई आवा कर। ठीक है दादा, तू अउबा तबई आउब बस। हाँ, ठीक है। अब ये आम रखावे के चक्कर में आई था हम। हाँ, आम रखावे के चक्कर में आओ, हम आई ही। फिर देखत भाई। जात ही हो। दिखाया जी ना आई, आँखी फोड़ देब। ए दादा। का भा बे? का भा? कहा तही? हाँ। तू सही सही आमे रखावे आई रहा? हाँ। कहा तही? हाँ। तोहार पतोहियो तो आम रखावे आई रही का शायद? पतोहिया? हाँ। अरे पतोहिया तो घरे रही बे। घरे ना आई रही। हाँ। अबहीं हम महुआ के तरे बीम चुम्मत रहे, और गई नहरा कइती पता नहीं का करे। नहरा कइती? हाँ, तोहरे के लैट्रिन बा, तबो गई है नहरा कइती पता नहीं का है। सही बात? अरे बाबा, झूठ बोलता ही का, जना सही बात, सही बात करता है। कसम से खाए कहत ही, अपन कसम जाने। हाँ। बात हमार भरोसा करा, समझा? तहार पतोहिए गई रही, अब बहुत जल्दी में रही। जल्दी में रही? हाँ, हमके भौजी कहाँ जाते हैं? कहे, कहे, तोसे का मतलब दहिनाती? गरिया और एक भाग गई। अच्छा, ये जौन नलवा बना? अरे, नलवा मुँह में दिखता न का, जहाँ कसिया उसिया बा। अच्छा, कसिया ओरिया गई है? पेड़वा के लगा। अच्छा। हाँ। सही बात है, अगर झूठ मिले तो तोका बहुत तोरब हम। एक बात आई, तोरा तारा जिन बात माने खुद माना, हम जाते भाई तोरे हम बगिया में उबन कर दोबारा, समझा कि नहीं? बात बताई। हमका जनात बा, ई उही रम से कैसे मिले गई हुई। आज चलता ही देखई आम रखावब ना, अब चलता ही हम पतोह रखावई। अब देखी थे इनकर आज, हाँ, इनकर सारी, इनकर रासलीला देख के तब आउब हम। कहाँ रहि गएन? बड़ा देर लगाएन, अभी आएन नहीं। बहुत घाम लागत है जे गए। कौनो हगई मुतई आवे, देख न ले। कहाँ रही करी माटी के लिए? इतने छत में अंदर आई, घामे में गिरा तो ऐसे ही नहीं है। आइ गे दुलहिन। अरे बैठा, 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 बैठा। अरे, कहाँ जात गया? बौरा गया का बाबू? हम बौरान ना आई यही। तू यहाँ का करे आई यहाँ? जवन करे तू आई हा। का करे आई है? जवन ओकरे रामसेवका सथवा तू करे आई रहू, का हमरे सथवा ना आए कह सकतू? तार दिमाग उमाग पगला गया का, सठिया गया है? हम सठियाए ना आए गए ही। गर्मी ढेर चढ़ अरे बैठ, पहले बैठ, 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 बताई। अरे हम हल्ला मचाई देबै। अब पहले सुन, सुन। हल्ला मचाई देबै हम। अरे सुन बे, जानत यह सुना। जैसे चुअई महुआ, वैसे तोर जवानी, समझत हया ना दुलहिन? वहाँ तोहार जवनिया देखत ही हमरो मना सार गड़बड़ा जात बा। ई गाना तो लड़की खातिर बना है। हाँ, तो तू लड़किन तो बहू। जैसे चुए महुआ राजा चुए मोर जवानी। हाँ, तो हम कहि देत। तो हमार तो ना चुअत है। अरे, चूत ही बा निचवा से ऊपर तक। देखा, ई तोहार गाल। छुआ जिन बाबू, ना हल्ला मचाई, गाँव वाले तोहरे गड़िया में बाँस पेल देई। हम कही त हल्ला काहे मरबू, जवन चीज ऊ दइ सकत, ओसे बेहतर हम देबै। हाँ, ओसे। ये रमावा, शरम लाज धोए के पी लेहा है का? अब धोवे के तोहका देख के सब धोवइन के परत बा, का करी? जाए दम। अच्छा, अच्छा, बैठा, बैठा, कहाँ ए, बचावा गाँव वाले हो! अरे, बैठा। ए, गाँव वाले, बचावा! चुप, चुप, चुप। देख, हमार कहे के मतलब ई बा, जवन काम आसानी से होइ जाए, आखिर बेटवा गए बा, हम जानत ही तोहार जवानी जवन बा जोर मारे बा। पहले हमरे कंधा पर से हट। अरे कंधवई पर से नाही। हटावा, तुरंत हटावा। अच्छा, हटाए लेत ही। हाँ। लेकिन ई कहत ही दुलहिन, बेटवा त बा नाही, हम जानत ही कि तोहार जवानी जोर मारे बा। हाँ, हम जानत ही कि तू तड़फड़ात हू, लेकिन हम संकोच बस कुछ कहि ना सकत रहे, लेकिन वह छिनारा जाने, अत्त ढेर के मूता भर जिन। हम छिनरा नाही है, लेकिन तोहका देख के छिनरा बनई के परत बा। तोहार रूपवा ही ऐसा बा, ओंठ देखा कैसे बा, जैसे कुनरू लाल लाल होत वैसे बा। आँखी के, अरे कुनरू हरियर होत है। नाही, पक्का कुनरू जौन होत है, उ लाल होत, तोहरे ओठवे की नाई होत है। देखा, मरी न जाया देख के। अरे, मरई वाली तो बतिये ही होइ गई बा। देखा आँख, जाए दे, अरे, जाए दे। ये तोहार चितवन देख के ना दुलहिन, अब हमारा मन गड़बड़ाइ गया। ई माटी दियो ना, आए न का जनी कहाँ से हम हियाँ फंस गए। जानू दुलहिन, जवन ओसी चक्कर चला रहे हो, हमहिन से चला। ओसी का चला यही चक्कर? अरे, केथा बरे आऊ तू हियाँ? आए रहे तनिक हवा ले बरे। दुलहिन, हमार बात मान ले, तोहार चितवन देख के तो हम बिल्कुल पागल होइ जाइत है। तो तोका हम प्यार से चितवत है क्या? तोका देखे तो हमार अँखिए लाल होइ गई है। अरे, लाल अँखिया सिंदूरी होइ गई बा, देखे में तो ऐसा लागत है कि भाई कलेजा से तू कट जाए हमार। कट के गिर जाए। आखिर एक बात बतावा, हम बताई दुलहिन, अब ई वाली बात तो छोड़ा, समझत क्या है? हम बिछाई देत ही अंगौछी, हैं? या समझत क्या है? आवा, आवा। ओवर करत है। हम ओवर ना करते, सही करत ही, जाना दुलहिन। आवा, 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 आवा। ए गाँव वाले बचावा हो! अरे, ए गाँव वाले! ए गाँव वाले बचावा हो! केहू नहीं आई, केहू नहीं आई, केहू नहीं आई, केहू नहीं। हमका दबाई दो। मार, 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 मार। ए, ए। मार, मार, मार। ए, एकर बुढ़ाई का देखत है, ऐसे करत बा। पतोहू के ऐसे करत बा। ऐसे करता है? हाँ? आ राम, हम कतौ नाहीं बचे राम। अरे मार, अरे मार, तू क्या रे बाप रे, मार, तू क्या रे बाप रे? मार। बुढ़ाई जाई हाल बा, एक हमार ससुरवा हमारी इज्जत लूटे साला। अरे राम हो। भौजी की इज्जत लूट ले। का यार दादा, त ऐसे करता है यार? नाही बेटवा, कुछ नाही करे, कुछ नाही करे हम। तब का करे? काहे रोवत भौजी? करे ना देखत हा बिछाए बा। अरे बाबा, मोर बिछाए बा, बिछाए बा, ई बा, बिछाए बा। ए दादा। अरे, हाँ। इनका 2-4 लाख रुपये ना चाहिए, तो का फंसावे जाएगा। करे भौजी, हियाँ। हाँ, अरे हम तो कहा था ये कर। नहीं। नहीं, नहीं, हम हुला। अरे, हुल, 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 हुल। मार, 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 मार। डाल, डाल। डाल। हट जा, चुतरवा लाल। मार, मार। मार, जवानी बाल मार। मार। और मार। हियाँ, हियाँ। कहा चाहे ठहराऊ, तोहका मुँहे में करिखा लाग जाए के चाही। अरे, जिंदगी तोहार धिक्कार बा, जिंदगी के। हमार जिंदगी धिक्कार त बा, हाँ। लेकिन तू हमरा किया का करे जात है? अरे हम आवत तू का यहाँ बिछा के करत रहा, लकड़ी सूंघत रहे यहाँ। हाँ। अरे उ हमार या। तोहार या त यह जंगल नाला में घरे में ना कह सकत रहे। अरे चुप रहा यार, काहे घरे में कहा? का चुप रही, का चुप अरे पहले बात समझा। ए सनी, ए सनी भैया। रुक जा, रुक जा। अरे कदम मारा जो लाठी जवान। लोग बतावा, बिटिया सामान पतोह कैसे करत का यार, एक बात बतावा, एन इनका रहीन, इनके लड़का काटे। हाँ, तब उहे तो कहा कही, उहे तब। अरे हमार पतोह हुआ ना। तोहार पतोह हुआ तो का लागे जो तू इस कमवा करत जात हा। हमार पतोह हुआ, हाँ। हम लिया या यही, हाँ। त जब हम न कइ पाउब, त तू बहरे वाला कैसे करे? के बहरे करत बा? के बहरे करत बा? भैया समझावा, दुइ डंडा और मारा एका। हमार ई रमसेवका से पूछ। हाँ, कि हमरे सरवा बउरा, जब चुप रहा, एक काम करा, चुपचाप अपने पतोहू से गलती मान लें त भलाई बा। नाहीं जाए के भाई, गाँव हल्ला मचाए देब ना, गाँव में तोका रहन देही, जान ले। पेड़वा में भगा दे गाँव से। तोका ना, मुँहे में करिखा लगा के गउना में घुमइहीं, ठीक। जान ले। गलती माना फटाक से। ठीक है। गलती ऐसे, ऐसे गलती माना। एनहु बुढ़वा है, कबो नहु सुने है उल्टा सीधा। ठीक है। हमरे के से अच्छा के होई? नहीं, नहीं, तोहरे से अच्छा केहू नहीं। ले, गलती माना। दुलहिन, गोड़े गिरा। दुलहिन। गोड़े गिरा। हाँ, दुलहिन, दुलहिन, माफ कइ दे। अच्छा, होइ गया बाबू, जाए दे, जाए दे। ठीक है सब। अब एक तो ना करबा, इधर लखा। हे भैया हरा, हे दोस्तों, हे माई बहनिया हरे, जैसे हम करे हैं भैया हरा, अपने पतोहू के साथे, पतोह जौन होत बिटिया समान होती, ऐसे आप सब जिन करही। ऐसे सब करिहैं, ऐसे कहा, जौन तू करता है। नाही, ऐसे जिन करही भैया। नाही, जवन दशा हमार भई है, हाँ। यही दशा भैया हरे आप सबके पड़े। यह से अगर ई वीडियो आप सबके पसंद आवे तो भैया हरे लाइक, कमेंट, सब्सक्राइब, शेयर जरूर कइ दी। भैया हरे, हम तो उसी सबसे यही कहा चाहत है, जैसे ई सार करे से, एकरी के ना कि जिन करा, जैसे हम करत ही, करत ही, करे जात रहे, वैसे सब केहू करा। हाँ, भैया हरे, हाँ, हाँ।